जौन ई किस्सा है, ई साकेत के, साकेत बहुत विचित्र है। साकेत अयोध्या से पुरान नाम होए और बहुत जगह मिलत है, साकेत के ओके हवाला मिलत है। ई कहाँ से आए? तो देखो, संस्कृत में एक जौन धातु होत ही, जैसे गम धातु है, वैसे साकेत रहा। केत, केत जौन है, उ धातु रही, और केत के दुई अर्थ निकरत। एक केत माने होत है घर, जौने से केतन, निकेतन कुल बना है, और एक केत होत है बोलाइब केहू का। तो जब महाराज दिलीप अयोध्या बसाइन, रघु के पिताजी, तो वह सबका बोलाइन कि सब आवे, साकेत मा रहे, साकेतवासी हुए। तो सब आए और जे जे आए साकेतवासी भए और ऐसे साकेत के नाव परा। साकेत के एक और नाव है विशाखा। एक जनी राजकुमारी रही, वो पहले बुद्ध के समय में, तो बुद्ध धर्म, वह बौद्ध धर्म मान ली। तो विशाखा के नाते एके नौवें विशाखा होइ गए। कई बौद्ध जौन किताब हई, ओमा साकेत मिलत है और या फिर विशाखा मिलत है।